चुलबुलवा के माई, का करत रे घरा में? ये सड़ुआइन, का करे लागे तोरे घरा में घुसर के दूनो? जा तोरे मेहरारून के। कहेन तनी भिनौखे चला जाए, जल्दी धान उन काट के चला आवा जाई। दुपहरिया में घाम हो जात अतना कस के। अब इन्हन के पता नहीं का करत ही घर में घुसर के, अभी तक निकरबे नहीं किन दूनो बहनिये। अरे ये मोटकी, चल जल्दी धनवा काटे, लेट होत है। निकला तू कि नाई हो मोटकी भैंसियो? अब्बा जो आ जब घर में ना, वहीं हंसियो से बोकड़ियाए देब, जानी जाओ। मोटकी, या मोटकी। जा, तुहू जस हो तस हइयो हो। एको घंटा भय नाई अबहिन, चाँ, चाँ, चाँ मार करे लागे कब से। जाओ जीजा, सही से मेकअपो नहीं करे दिहो तू तो। चल बहिनी, कौनो बात नहीं है, अब वही खतम मेकअप उकअप कर लेबा जी बढ़ियन से। मोटको, ई सज धज के बराते जाथू का? चले के धान काटे, हो देखो इनके दूनो जनी के। सोने के झुमकी बाली नथिया पहिन के पर्स लेके निकलिन जैसे बराते जात हिन। अरे तो तैयार ना होई का? ऐसे भिखमंगी नहीं लगत, चली धान काटे हम बिना मेकअप करे। रही हम अब जात के चार मने देखिए तो का कहिए, वैसे चल नटुनियन खातिन तब। करे मोटकी, ई बता, ई लाली लिपस्टिक लगाए के सज धज के के जाता धान काटे रे, के जात है? पूरा गाँव के मेहरारू जात है न वैसे धान काटे, और इनका दूनो जने देखो मेकअप कई के जेवर ओवर पहिर के जात हैं धान काटे। अरे तो गाँव भर के मेहरारू वैसे हइये तो हिन पखरी खानी, मेकअप करे लायक मुँह होई तबे तो मेकअप करी है। हाँ दीदी सही कहत है, या गाँव का को मेहरारू हइये नहीं हिन ऐसा कि रूप शकल देखे लायक होए। खाली अपने दूनो जनी है दीदी, पूरा गाँव में सबसे अलग, सबसे सुंदर। हाँ बहिनी, यार तो सही कहा, सबसे सुंदर हमरे ही दूनो मिली है नहीं। अरे तो हमरे बड़े घर के होई ना, जाने लो हीरोइन हीरोइन फेल ही अपने सबके सामने। हाँ, तोहरे दूनो जनी तो ही विश्व सुंदरी, और बाकी कुल मेहरारू होए कुकुरे के पूछ नहीं। का बताई, ये सब मेहरारू तो हम आज तक अपने जिंदगी में कब्बो नाई देखे ना। अरे देखबो का, पूरे दुनिया में हमरे सबसे सुंदर केहू हइये ना, तो का देखबो तू केहू के? पूरे पृथ्वी पे जानो हमरे ही दूनो मिली एक ठो सुंदर पीस है ना, ना और केहू है नाई। हाँ सही कहत, पूरे दुनिया में तहीं खाली एक ठो बैलर है, तोहसे बड़ी छछन्नही और तोहसे बड़ी मोट यह इंडिया में का पूरा दुनिया में कौनो मेहरारू नाई हुई है। का कहे हो? फिर से कहो तो। अरे, अरे, कुछु नहीं कहे हैं तोका। हमार इतना हिम्मत कहाँ कि तोका हम कुछ कह पाई। अच्छा, अब चलबो धनवा काटे कि खड़ा रहबो हमारे वहाँ तक वो खड़ा होई के? सुबह से चिल्लात रहो कि चलो जल्दी, चलो जल्दी, चलो जल्दी। अच्छा, चल जल्दी चल, अब लेट ना करब। हाई बेगिया में कुछ धरे है का रे, दाना पानी कुछ रखे है का अपने खातिर? बहुत बढ़िया करे रे मोटकी के रख लिए ही बैगवा में कुछ खाए पिए के, नहीं तब पियास लग जात घामवा में काटत काटत धनवा। चल बहुत बढ़िया किया, चल। दाना पानी नहीं रखे हम अपने पर्स में, एमन हमरे मेकअप के सामान बा, जानो कि ना जानो? इनके खातिर दाना पानी लेके चली अपने पर्स में। धत तोरे मेहरारू के। अरे अभी तोर मेकअप बाकी है का? अरे पिछली बार जौन गलती होई गया रहा हमरे सबसे, वो गलती अब की बार थोड़ो करा जाई हमरे। पिछली बार जब हमरे गेहुआ काटे गावा गया रहा, कुल मेकअप हमन के बही के रहा, पूरा चेहरा खराब होई गया रहा हमन के। एक नाते हमरे सब अब की एडवांस में तैयारी करके लेके चली था मेकअप किट होते। कि मेकअप को बही गई अगर, तो फिर से हमरे ही कर लेवा जे मेकअप को पापन। हाँ जीजा, अब फिर हम घाम में ज्यादा काटब उटब नाई धान जाने। घाम होए लगे तो हम नाई काटब उटब जीजा। हाँ, घाम में पूरा चेहरा खराब हो जात है। जा तोहरे मेहरारून के, धन्य हू तोहरे दूनो जनी जा। मेकअप कई के चलत हिन धान काटे। धान काटे से इनके चेहरा खराब हो जाई, बाटिन बड़ी विश्व सुंदरी। और यहाँ हमार पूरा जिंदगी खराब है, ओकर कौनो उहे नाई। अच्छा जीजा, चला जल्दी धान वान काटा, नहीं तो घाम हो जाई तो हम जाबो अब नाई। हाँ, जाओ ही अकेले काटे धान तू आपन। हाँ, हाँ, काटे रहा, काटे रहा, जल्दी, जल्दी काटे रहा। काटत तो है, और कितना जल्दी काटी? हमसे जितना बना था उतना हम करी था। अरे चुलबुलवा के माई, तनी फुर्ती से काट रे, तनी जल्दी जल्दी काट। देखत है, अबिन पूरा खेत परा है काटे के। और सड़ुआइन हो, तनी तू हरेली हथवा चलाओ, कैसे काटे थे मजे मजे। अरे जल्दी जल्दी काटो, तोहरे सब बहुत स्लो काम करे थियो। इतना धीरे धीरे जो धान कटबू तोहरे सब, तो 1 बीघा काटत काटत तू महीना लगा दीबू। कही थे ज्यादा बोलो भर ना, तोहरे देही में अगर फुर्ती हो तो काटो कुल अकेले धान। हमरे से जितना बन पाए उतना काटा जाई। हाँ दीदी, जैसे हमसे होए पावत वैसे तो काटी था हम, का करी अब। अरे मोरे माई हो, मेकअप हमार बही जाता का? अरे मोटको, तू मेकअप देखा तू कि धान काटे आई हो? हमसे ज्यादा गुर्राओ ना, नहीं तो बही हंसिया भाग मारब जान जाए। इतना मेहनत से मेकअप करके आए, अब कुल मेकअप हमार बही जाता, ना मजाक सूझा था। अरे मोटको, खाली मेकअप कई के जीबू कि खाए खातिर भोजनो चाही? काटबू नहीं तो का खाबू, कटहर खाबू? काटी तो है, कहूँ बैठी थोड़ा है ना। जैसे हमसे बना था वैसे हम काटी थे जाने। अरे मोटको, तू काटत का है? बस तू गिनती करावे आयु कि धान काटे आ हम। अरे मोरी माई हो, अरे दीदी, ई धान वान काटे हमरे बस के बात नाई है। अरे राम हो, अरे मोरी अम्मा, ई धान वान हमसे नाई कटाई अब। अरे राम हो, मेकअप में हमार कुल बही जात है। अरे बापू। मोटको चल रही मेकअप कई के काजर लगा के धान काटे। खेती बाड़ी ऐसे नाई हो जात है, ऐसे नाई खाए के मिल जात है, मेहनत लागत है। चली रही मेकअप कई के धान काटे। क्रीम पाउडर पोत के, काजल लिपस्टिक पोत के आए रही धान काटे। वह देखो, एक्को घंटा भी नाई भय और काजर ओजर पजन के बहि के पता नहीं कहाँ गए। वह देखो, बिलार अस बनी गइन। अरे दीदी, मेकअपवा कुल बहि गए पसीनवा से। अरे हमार बहिनी, हमरो तो कुल मेकअपवा बहि गए। इतना मेहनत से कुल मेकअप कई के आवा गए, कुल पसीना में बहि गए मेकअप। चलो दीदी, फिर से कइ लेवा जा मेकअपवा। चलो, कइ लेवा जा मेकअपवा दीदी, चलो। हाँ बहिनी, हाँ, सही कहत थे। चल, मेकअपवा पहले कइ लेवा जा, ओकरे बाद धान वान काटा जाई। और सुनत हो? अरे हम सुनित है, देखित है, सब कुछ करित है। जौन मेर के तोहरे धान काटत है ना, वो मेर के दुनिया में केहू नहीं काटत हुई। अच्छा सुनो, तधिक तू काटो, हमरे सब चली तधिक मेकअप कइ लेई। देखो तो हमन के पूरा मेकअप बहि के। दीदी चलो मेकअप करा जा, का जीजा से पूछत हो? चलो दीदी मेकअप करा जा दीदी, ना तो हमन के पूरा चेहरा बेकार होइ जाई। हाँ सही कहते बहिनी, तो सही, आज जल्दी से मेकअप वेकअप कइ लेवा जा, तो फिर काटा जाई धान वान। हाँ, अबहिन के जाए कुछ चेहरा हमार सही है। अरे दीदी सही कहत है, मेकअपवा करे के बाद चेहरा एकदम खिल जात है। हाँ, अबहिन के लागे है नहीं ये हीरोइन। अरे जीजा, तू का हमार ऐंठ के ताकत हो हमन के? अरे बहिनी, तेवन के छोड़, ला तनी क्रीम और लगा ली। ला फेयर लवली लगा ले, वो जब फेयर लवली लगा ले तो बहुत बढ़िया लागब। अरे हे मटकी, तोर मेकअप भवा कि नाई अबहिन? मटको, यहाँ धान काटे आई हो कि ब्यूटी पार्लर खोले आई हो? कहे थे हमसे ज्यादा रोबिया बोले ना जानो, नहीं तो भाई ये खेतवा में तुहें कचर कचर मारा जाई दुनो मिली। अरे चुलबुला के मइया, जल्दी से कटवा ले, हम तो ये कही था और कुछ नहीं कही था, नहीं तो बस लेट हो जाई रे। देखत घाम होइ गया है, घाम निकरे वाला है, अब घाम बहुत तेज लागी रही है, आ जल्दी से कटवा ले चुलबुला के माई। तो तू कट तो नहीं, हमरे सबके काट दिया खाता हूँ इस बाई के। अरे जल्दी यार, ये तोरे का बताई, अकेले थोड़ो काट लेबे इतना कुल खेत। अबहिन एक्को पहाटा नाई पूरा भा, अबहिन पूरा खेतवा परा है काटे के रे। आ चुलबुला के मइया, जल्दी आओ, जा कटवाओ, जल्दी जल्दी आओ। अरे जीजा, काटो तो धना, हमरे सब आवा जात है मेकअपवा कइ के, आई थे, रुक जाओ। अकेले केतना काटी, काटत तो है ही अपन। कि तो हमहू चली फेयर लवली लगाए का काटी तोरे सब खातिर। अरे जीजा, तू मजाक करत हो। काटो, काटो, हमरे सब आवा जाता, काटो तू धना। अरे मोरे माई हो, अरे मोरे अम्मा, अरे मोरे दादा, अरे बाप हो, अरे दैया हो। अब का भय रे तोरे, का भय? जल्दी जल्दी काट धनवा, काटे रहो, काटे रहो, फटाफट काटे रहो धनवा, काटे रहो। अबहिन पूरा खेत परा है काटे, काटे रहो। अरे राम हो, काटत तो है, अब कस काटी, कितना हाली हाली काटी, काटत तो है। अरे मोरे माई हो, अरे दादा हो, अरे बाप हो, अरे ये हमार पिरात बा एकदम से। अरे बाप, अरे मोरी मैया, अरे दैया हो, अरे मम्मी, अरे मोरी माई हो, अरे राम हो, अरे दादा। काटो जल्दी जल्दी खेतवा, काटे रहो तोरे सब जनी, गाना ना गाओ, जल्दी जल्दी बस काटो। देखत हू घाम निकरे वाला है। अब्बा जहाँ घाम हो जाए खूब तेज से, तहाँ ही नौगत हो जाए हमन के। काटे रहो, काटे रहो, जल्दी जल्दी काटो। फुर्ती से काटो धनवा, फुर्ती से चलाए रहो हाथ, चलाए रहो, फटाफट चलाओ। अरे मोरे माई हो! ई का भा सढ़ुआइन, का भा, कैसे उल्ट परिउ, काहे उल्ट परिउ? अरे दीदी, अरे दीदी, बचा ले हमें, बचा ले दीदी, बचा ले। अरे मोरे माई हो, चक्कर आई है। अरे दीदी, बचा ले। अरे हमार बहिनी, का हो गया तोका? अरे हमार बहिनी, का हो गया? मिर्गी आई गया का? ए बहिनी, उठो, उठो। अरे का हो गया हमरे बहिनी, का हो गया? उठो बहिनी। अरे मोरे मैया, अरे मोरे दीदी। अरे मोरे मैया, अरे दादा। अरे बहिनी, का होई गे तू? का होई गे हमार बहिनी, का होई गे? कहो भैया, ये हमार सढ़ुआइनिया नौटंकी तो नहीं करत धनवा काटे के मारे? बहिनी, बहिनी हो, का बा बहिनी? ए बहिनी, बोल, बोल हमार बहिनी, का बा, का बा? अरे हमार बहिनी बोलत काहे नहीं? ए बहिनी, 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 का बा? भैया लोग, ये हमार सढ़ुआइनिया बेहोश होइ गई ही कि बेहोश होए के नाटक करत ही? हमें तो लागत है धान कटावे के मारे सढ़ुआइन नौटंकी करे हिन। सोचत हइया कि लाव बेहोश होए के नाटक कइली और धान नहीं काटे के पड़ी तब। अब उस तक से रहबो, और तू नहीं देखतो हमरी बहिनी का होई गया? ए बहिनी उठा, उठा, हमार बहिनी उठा, उठा, का होई हमार बहिनी के, उठा। रुक जा, आई था, आई था, बेहोश होइ गइन का सढ़ुआइन? रह जा, रह जा, आई था हम, रह जा। अब्बा लइके आई थी सुअरिया गुहा, और जैसे सुंघाइब तैसे होश आ जाई उनके। अरे दीदी, अरे दीदी, अरे बहिनी होश आ गया, तू होश आ गया? हाँ दीदी, हाँ, होश आ गया हमरे। ये हदिया खसुअरी गुह के नाव सुनते घरी होश में आई गए। करे माने नौटंकी करत हिन सढ़ुआइन धान काटे के मारे।